के सूट बूट झार के चल दे, हराओ, हराओ। कहाँ सूट बूट झार के जाब भैया? का करी, तू का चाहत हो? दिना भर बैठ के तोहार मुँहे देखी हम, तुहें रखावा करी, घर दुआर, खेत बारी कुछ जाई देखी कि न देखी? गाँव में चार मनई है, केहू बीच में न बैठब तो हमरे बलाए केहू आई? तू चाहत का हो? यह नाहीं समझ पाइत बा सारे, कहिया ब्याह का कइलियन हम। मना कहा त मुड़वा पटक दे जाए कहूँ पाथर वाथर देख कर। ना, ना, चुपचाप मोहारे बैठो, कहूँ जाए आवे के नाहीं है, ई होई गई पहली बात। दूसरी बात के जवाब हमें ई चाही कि जब से हमार बहिन आए है हियाँ, तब से तू ओकरे अगवा पिछवा का लुरियावा करत 24 घंटा, हैं? हमरे तोहार पेट नाहीं भरत, तू ओकरे पीछे काहे परा हो? हैं? बताओ, यका हमें आज जवाब देके तब तू मोहारे पर से जाबो जहाँ जाए के। तोहार हमरे बहिन में का इंटरेस्ट है? नाहीं भैया, हमें कौनो इंटरेस्ट नाहीं है, तोरे बहिन से तो कौनो हमें मतलबे नाहीं है। कहे के मतलब ई है कि जैसा अब नए मॉडल का मोबाइल, गाड़ी, ई सब सभे चाहत है कि जब हाथे आवे तो एक आध दाईं कुछ ना हुए तो टेस्ट ड्राइव ले लिए, चेक कर लिए। वह रहा मन मा विचार, लेकिन अब तू भाँप गई है तो यह कोई चक्कर में हम नाहीं हन, यही से तो घर से निकल के जाइत बाय। ए तबलदार के दमाद, एक बात का जान लो, हमार तुमसे पूरे नाहीं हुआ थे, टेस्ट ड्राइव लिया है, दोबारा जो तू देख लिहो ना ओकरे तरफ, तो तोहार हम खलरा निकोल लेब का बताई देत है। घटियाही के कौनो सीमा ही नाहीं है, टेस्ट ड्राइव लिया है, हमें का करे का बैठाई है? नाहीं, कहे के मतलब तू समझती हो, हइये नाहीं कुछ, जैसे हमार साली तो हुए, तो कहावत कही है, आधा हुअत है हमार, तो और कुल नाहीं, लेकिन आधे महिया तो हिस्सेदरिया हइये है, तू वहू खरती रिसही पर जात हो। अरे हँसी मजाक मसखरी चलत है थोर बहुत, तू झूठे रिसही ना परा करो। जानियो, वैसे थोर बहुत जैसे हमार उनका रिश्ता यही मेर है कि हँसी मजाक थोड़े कइ देत है और कौनो बात नाहीं है, गलत नाहीं सोचित हम हरदम। तोहरे हम रग रग से वाकिफ हन, केतना तू सही सोचत हो, केतना गलत सोचत हो, यका बहुत अच्छी तरीके से समझ गए हन हम एक साल के अंदर, ठीक है? मजाक तो बहुत बड़ी चीज होइगा, जो तू आज के बाद देख लिया है ना, तो तुहें हम बहुत मार मारब, इतना मार मार दियब कि पूरी ठंडी तू बैठ के हरदी और दूध पीबो, बताए जाइत है। ई तो साफ है साफ जबरई हुए तोहार जबरदस्ती। गलत बात है ना, तब उन्हें तू बलायु का करे रहा हियाँ कहिया? ना बलाए होती, ना हम देखे सुने होई, ना हमार बात बतकही हुआ। तू हियाँ घर मा बलाए के ओकरे बाद में हियाँ तू इतना बड़ा बड़ा हमरे ऊपर प्रतिबंध लगइबो तो भाई बात बर्दाश्त के बहिरे है कि तो उन्हें तू पठाई जो है लगा रे, ना रही है, ना उन्हें हम बोलब, ना उनसे मजाक करब, ठीक है ना? इस सामान्य रही है भैया तो थोड़ बहुत तो हँसी मजाक होबे करी। का होई गे जीजा, बड़ा बोलचाभर हुअत है, हम खत्ती झगड़ा करत बाटे दुनो जने का? यह मेर बात हुए तब न हुए, हमें पठाइन दियो, लड़ाओ ना तोहरे दुनो जने हमें खत्ती। हमें का बिल्कुल ना चाहित कि हमें खत्ती झगड़ा झंझट हुए कौनो मेर मा। अरे नाही चंपा, तू झूठे परेशान हुए, तो तुहै खातिर नाही झगड़ा झंझट हुए। अरे ये तोहरे बहिन जवन है, ये हमें चौबीसों घंटा गियर में ले रहा थी ना, इनका मन रहा था कि हम घर ही में रही बैठा, कहूँ निकरी पकरी ना, कहूँ केहू से बातचीत ना करी। यह थोड़ बहुत बात कहानी होत है, कौनो बात ना, तू हिलव ना। तुहै खातिर काहे झगड़ा होई भैया? तू इतना नीक बाटू कि तुहै देख के राम दे करेजवा तक तर होइ जात है हमार, तुहै खातिर झगड़ा काहे हम करब?